देखो, चलो आइ गएन अब आगे। आओ, जेका जेका भेली खाक पानी पिएक होय। हाँ, चिकन चिकन साफ साफ है, देखो चाहे। अरे भैया, भेली खवा पानी पियाई दखिनहिया। भेली अइसनो हर चीज, इहो कहियो सपना होइ जाई। केहू करे ना चाहिए इतना मेहनत, कहाँ से भेली बनी? सही कहो हमारे जीजी। चलो अच्छा, आगे हाली हाली बोल दियो, सब इंतजार करत हैं। देखो, अगला नाव है चंद्र प्रकाश भैया के आईडी से, सुरेश निषाद बस्ती जिला से। एनहू कमेंट करिन भैया हमार, देखो नाव लइ लिहन। डिम्पल तिवारी बहन जी हमार, एनहू बरोबर का हमार रही कमेंट करे वाली में से। हाँ, यो विनीता पांडे बहन जी भी बरोबर कमेंट करत रही। पहचानित चीन्हित सबका है हमरे लोग। और अब जेका जेका नौवा बोली उठा है, ते फिर दोहरा के ना कहो कि लइ लियो नाव, कि जोने जे और बाकी है तेका लइ ली, तब फिर अगर पिछड़ लइ लेबे। हाँ, और जे बाकी रहि गए हैं, तेहू के पूरा होइ जाए, सब है, याद ताजा होइ जाए। थोड़े के बीचे में ढेर दिन जब होइ जात है, तो याद ताजा करी था। आप लोग जनते हो, बराबर कमेंट के वीडियो बनाई लाइत। बस जब ज्यादा दिन होइ जाई, तो ये सोची था, चलो तनी भर बीचों में याद ताजा कर लिया जाए। और ई ना है कि हर महीने या 2-4 महीना पावत है, जनते हो, ढेर रोज पर आवत है कहूँ कमेंट के वीडियो। सबका चीन्हा जात है, जाना जात है। आप लोग साल भर से जुड़ा रहे हो। आप लोग ई ना सोचो कि मने याद ना है, ना हुआ से है केहू के। बहुत से भैया बहनी लोग चिंता जान कि हमको भूल गई आप लोग, किसी को ना भूले है। हमरे लोग सब जने बहुत अच्छे से याद है, कमेंट मा सबका देखी था, बहनी लोग का, भैया लोग का, सब जने अच्छे से सब याद है। हाँ, बस इतना फर्क है, पहले 1000 कमेंट आवे, 1500 आवे, 800-800, 700-700, 400-400, अब धीरे धीरे तनी कम होइ गा है, लेकिन कौनो बात नाहीं है। हौ सब जने याद मा, और इहो जानी थे कि सब जने देखत हो, कमेंट नाहीं भले करत हो। लाओ, हाली हाली अब बोल दी। शमीम अहमद के आईडी से फरहीम आफ्ताब, आधीपुर प्रयागराज से। आपो का बहुत अच्छे से चीन्ही थे, देखो बरोबर प्रयागराज से आपका कमेंट आवत रहल। शायद तो रमजान चलत है। रमजान मुस्लिम भाई लोग का बहुत पाक सीजन है, मने बहुत साफ पाक, हाँ, जैसे हमरे लोग के मजहब मा कहत हैं, बहुत शुद्धता से हमार रहत है, ना केहू झूठ बोले, ना कुछ। एक महीना मने जौन ई चलत है, यहाँ केहू झूठ नाहीं बोल सकत है। अब आगे नाम है कमेंट के अंशिका शुक्ला बहन जी के, गांव जिला शहर नाहीं लिखी। अंशिका शुक्ला बहन जी, आपका नाम लइ लिहे है। और जे हमार भैया बहनी लोग गलती से छूटा है, तेकर अगले वीडियो मा नाव लियब। और कॉमेडी वीडियो आवा करी अलग से, एक ठो ई पर जाल करी अलग से। पागलों की टोली से रागनी सिंह बहन जी हमार हैं जौनपुर कटहरी से। पागलों की टोली बहन जी बरोबर कमेंट करत रही पहिले, और अबहियो मने वीडियो देखत ही तब तो जानी पाई के कमेंट के नाव लइ जाई, तब तो किही, देखती ना तो जनती कैसे, देखत ही। और रूबी द्विवेदी बहन जी हमार बरोबर कमेंट करत रही। रूबी द्विवेदी बहन जी का चीन्हित है। सुनील कुमार अम्बेडकर नगर से सुनील कुमार भैया जी, देखो आपका नाम लइ लिहन। यश के राज सक्सेना के आईडी से यश सक्सेना का मम्मी का नाम है नीलम, आजमगढ़ से, मुंबई में रहती हैं सब लोग। यश सक्सेना भैया जी हमें फेसबुक पर फॉलो करे हैं, इनका मम्मी वीडियो हमारी बराबर देखेली। सब आजमगढ़ के रहवैया हुआ, बम्बई में रहत हैं। यस के वॉश गेमर के आईडी से लक्ष्मी विश्वकर्मा बहन जी हमार डुमरियागंज सिद्धार्थ नगर से ही पुणे मा रहत ही। हाय रे दादा, ऐसने ऐसने जगही रहत ही जहाँ हमारा मना कहत है के रही। हम तो बाऊ बम्बई मा रही है, यही से अब शहर मा रह के नाई मना कहत, कचाई गए रहन। धर्मेंद्र कुमार आईडी से रिद्धि साहू अयोध्या से। रिद्धि साहू बहन जी का कमेंट आइ गा है अयोध्या से, धर्मेंद्र कुमार भैया जी के आईडी से करी। देखो बहनी, नाव लइ लिहन। बिट्टू राजभर आजमगढ़ से। आजमगढ़ से बहुत कमेंट हमरे चैनल में आवत रहा पहिले, 150-150, 200-200, 300-300। एक ठो विनीता भार्गव बहन जी रही अम्बेडकर नगर से, बरोबर कमेंट कर, अबहियो कबो कबो कइ दियल करथी बिचवा मा। सचिन तिवारी रहीन, श्वेता सचिन तिवारी, अरे सबका चीन्हित है। भुलान केहू को नाई है, अब कहि दो जौन कमेंटवा आवत रहा साल भर पहिले सबका भर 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 नौवा लइ ली, बाकी तो टाइमिया नाई है। और रूबी द्विवेदी बहन है यही, और रूबी कुमारी नाम का बहन जी का कमेंट खूब आवे, एक ठो अयोध्या से रही, बस्ती जिला से रही दोनों जनी। श्रद्धा पांडे बहन जी सिद्धार्थ नगर से। श्रद्धा बहन जी, अब आपके नाव मा कंफ्यूज है कि हमें लागत है नया कमेंट, नया सब्सक्राइबर। नहीं जीजी, श्रद्धा पांडे पुरान सब्सक्राइबर आपन हुआ, अब होशिया सुधरी गई, तब अब काव कहा और। चलो आज नाव लइ लिहन। कोमल मौर्य बहन जी हमार कमेंट करे ही, कहाँ से ही नाई लिखी। और ये कोमल बहन जी हमार रही, खूब शायरो शायरी लिखा हुआ तो नाई हुआ। मोहम्मद इलियास भाईजान के लड़की नफीसा डुमरियागंज से, इंटर मा है, इम्तिहान खतम होइ गा है। लागत है इंटर तक रहा, स्कूलवा जौने पढ़त रही। सखी सहेलर छूट गई, अब आगे बढ़िया नहीं, नहीं। दनियल शाह के बूबू हुए। अब आगे बहिन जी हमार हैं शालिनी मेकर स्टूडियो सैलून के आईडी से शालिनी वर्मा। 1 जनवरी का बेटी भय रही। 1 जनवरी जब भय रही तो बहिनी हमार ये कमेंट करके बताए रही कि बेटी हुई है हमको। इनहू हमार पुरान सब्सक्राइबर हुआ। फातिमा कुरैशी के आईडी से मरियम मुंबई से। देखो मरियम नमो हमरे लोग का खूब नीक लागत रहन। कुल याद है हमरे सबके, देखो भुलान नाई है। आपका कमेंट का नाम लइ लिहन बहिन जी। सोनाली त्रिपाठी बहिन जी हमार हैं, कहाँ से नाई लिखी, आपका नाम लइ लिहन बहिन जी। अब अगर आप लिखे होती जिला, गाँव, शहर तो आप जान जाती हमार नाम लिही। अब यही नाम से मान ले दुइ तीन जनी हो तब कंफ्यूज अपने रहबू, हम तो लिहन सलोनी त्रिपाठी बहिन जी का अपने नाम। हाँ, बस यही नाते कहा जात है कि गाँव, जिला, शहर लिखा करो, जौने से आप लोग का ई तसल्ली होइ जाए कि हाँ नौवा लिही, और तनिक हमरो लोग का याद ताजा होइ जात है। अब की हम लेब। अजय यादव के आईडी से कविता बहिन जी हमार हैं बस्ती जिला से। हाँ, कविता बहिन जी का नाम ले उठा। अब आगे नाम है पूजा सिंह ऑफिशियल के आईडी से, पूजा सिंह नेपाल से ही है हमार बहिन जी, और लिखे ही बिना देखे खाना नहीं खाती हूँ। और एक कमेंट आवत रहा समा बानो नेपाल से। नेपाल से बहुत लोग वीडियो देखत हैं, सऊदी से देखत हैं, एनालिटिक्स में बतावत है कुल। हमरे लोग देखी थे, चेक करी थे कौने कौने जगह से वीडियो ज़्यादा देख जात है, तो नेपाल से ज़्यादा वॉच होत है और सऊदी से ज़्यादा। हाँ, जे हर कुल के कमाए वाले सब गाँव हैं, तो वहीं वहीं देखा ना, तो हमें कुल डिटेल में वाईटी स्टूडियो में जाओ तो बतावत हैं कि कहाँ कहाँ देख जात है, तो हम लोग का कुल मालूम है। और आगे हैं बद्री प्रसाद ओझा, कहाँ से हैं एका नाय लिखिन भैया हमारे, ना गाँव का नाम ना शहर का है, लेकिन नाम ले लिहन आपका। सुनील कुमार अम्बेडकर नगर से, इनहू भैया जी का नाम ले लिया गया हमरे सब। और आसफा खान बहन जी हमार हैं, कहाँ से ही नाई लिखी। और शीलावती प्रजापति बहन जी हमार कहाँ से ही नाई लिखी। दिलीप यादव भैया हमार अयोध्या जिला से हैं, देखो लिखे हैं। अंजू बहन जी हमार आजमगढ़ से ही, देखो लिखे ही। नील के फरक वाली अंजू, अंजू बहन जी का कमेंट आवत रहा। मोहम्मद आसिफ टांडा अम्बेडकर नगर से, भैया हमारे बरोबर कमेंट करा ना चिन्हित है। सावित्री तिवारी मुंबई से हैं, इनहू बहन जी का चिन्हित है। रंजू यादव बहन जी आगे कुछ ना लिखी कहाँ से ही, लेकिन रंजू बहन जी आपका नाम ले लिहन। रंजना अम्बाला से, आपका तो चिन्हित है। दीपिका गौर, रानी वर्मा, सब आप लोग जिला और गांव शहर नाई लिखा गा है। अमीषा मौर्य बहन जी अम्बेडकर नगर से ही, आपका नाम ले लिहन बहन जी। राजकुमार वर्मा भैया हैं बस्ती जिला से, आपको नाम ले लिया गया। सौरभ मिश्रा के आईडी से शीला मिश्रा, पुरुषोत्तमपुर सुल्तानपुर, देखो चिन्ह गए जुरता हम, बहुत कमेंट करत रहिन पहले। और अंकिता पांडे बहन जी हमार हैं गोरखपुर से, इन्हें तो मुनमुन भुलाबे नहीं करी हैं। मुनमुनवा के याद ही हो आप। हाँ, दुइ तीन आईडी से कमेंटवा आप कराई लू, आपका तो बहुत अच्छे से चिन्हते है। शशि पांडे बहन जी हमार, वर्तिका गौड़, वर्तिका गौड़ बहन जी का तो बहुत अच्छे से चिन्हित है, लेकिन शशि पांडे बहन जी अगवा आप जिला गांव शहर का नौवे नाई लगायु। और वर्तिका बहन जी तो पहले बहुत कमेंट करत रही, शशि नाम से बहुत कमेंट आवत रहल। निवेदिता सिंह बहन जी का कमेंट आ है, आपका नाम ले लिहन, गांव शहर का नाई लिखा गया कुछ तो इतने ले लिहन। प्रमोद तिवारी के आईडी से गीता तिवारी दिल्ली में, दिल्ली में रहत ही बहन जी हमार गीता तिवारी, तिवारी हुआ। सलीम चौधरी भैया का नाम आगे जौन वीडियोवा पड़ा हो, हम लिए रहने, हम ले लिहन, डबल लिख उठा रहा। गांव शहर नाई लिखा गया है आप। सौरभ यादव भैया जी गांव शहर नाई लिखिन है, नाम ले लिहन भैया सौरभ यादव आपका। सुरेश निषाद भैया हमार बस्ती जिला से चिन्हित है, देखो नाम ले लिहन। पूजा निषाद बहन जी बस्ती जिला, पूजा निषाद बहन जी के आगे जिला नाई लिखा है, लेकिन होइ सकत है तब घर ही में की हुआ, कौन पता, साथ में उतारा है नौवा ना। नैन्सी यादव बहन जी लिखे ही कमेंट मा, पहला वीडियो सुई नाई लगवावत ही डॉक्टर परेशान, मने ऐसे तब्बे से देखत ही जो। अच्छा, जब ई डारर है टाइटल सुई नाई लगवावत ही जी। बहन जी आप पुरान सब्सक्राइबर हमार ठहरियो। चिन्हतो है, नैन्सी नाम से कमेंट बहुत आवत रहा। लेकिन आप टाइटल लिख के एक लाइन एकदम से याद दिलाई दी हुआ। हाँ, मानस गेमिंग भैया जी का जानित है, देखल जा आपका नाव लइ लिहन। मीना सिंह बहन जी गांव शहर का नाव नाई लिखी, चला जा मीना सिंह बहन जी आपो का नाव लइ लिहन। यश एमडीके भजन के आईडी से, यश एमडीके भजन के आईडी से, बेटा हमारा नाम भी लेना। लिया जा आपका नाम लइ लिया गया हमरे सब। और दुई बार दोहराए दिहन है आईडिया का नाम आपके। नीतू चौधरी बहन जी हमार मुंबई से हई। सोनू पंडित नाई लिखिन आगे कहाँ से हई। काजल बहन जी, नीलम मिश्रा गोरखपुर से, सचिन पांडे, रीता वर्मा, तासु यादव, तासु यादव भैया तो खूब अच्छे चिन्हित है। रानी वर्मा, हीरा लाल कोरी, सब जने आगे जिला, गांव, शहर का नाम नाय लगाइन है, लेकिन तो एहमे से तीन चार जने तो भाई चिन्हित है और बीचे का नाय पता है। चलो कौनो बात नाय है, नया पुरान संबंध बना करत है। पिंकी सोनी दिल्ली से हैं। पिंकी सोनी बहन जी, आपका नाम देखो हम ले लिहन। मीना सिंह दतुला का, अरे दादा रे, हमार बहुत अच्छा लागत है, ई नाते हम नाम लिहन आपका। चंद्र प्रकाश भैया जी कहाँ से हैं, नाय लिखिन, आपका नाम ले लिहन भैया जी। शिव कुमारी लखनऊ से ही, आदित्य त्रिपाठी, बबीता शुक्ला, उपमा शुक्ला, सुस्मिता शुक्ला के आईडी से, सुषमा शुक्ला बस्ती से, हसीन हसीन के आईडी से, 18 मार्च को इनके लड़के का बर्थडे था। हो देखो, जैसे नौवा उतारा वैसे कहि दिहन। 18 मार्च का आपके बेटो का बर्थडे रहा, बिलेटेड हैप्पी बर्थडे बेटा। अब चला जात है हमरे सब आगे से कॉमेडी वीडियो पड़ी, बीच मा एक वीडियो कमेंट का आए जाल करी, जौने से आप लोग डिस्टर्ब ना हो, आप लोग का कॉमेडी वीडियो भी चलता रहे। और याद ताजा करब बहुत जरूरी रहा, बहुत याद आवत रहो सब। आगे से हमार बहुत से भैया बहनी है जेका भूलल नाई है, फिर आप लोग कमेंट करके जिला, गांव, शहर जरूर लिखा जाई पता सहित, पता सहित उतार जाई, फिर आगे नाम लेब आप सबका, जौन कुछ भूल चूक क्षमा किया जाई। हाँ, अब मुलाकात बिहान होई।